पंचो घरे ई टाठी में सीधी खाब अच्छी लागत कि उल्टी खाब? तैने दर्द होत बा, तोहरे समझ में नाहीं आवत बाटे। त ऐसे नौटंकी तो रोजे ही करत हो। अरे मोरी माई हो, ई का दहिजरक नाती ते मारी डावत हा हमका, अरे बाप रे। चुप। देखा भैया, जहाँ चार बसर रही खट खुट तय तो होता ही रहा, तो फिर जनता ही है। उ लड़की पढ़ी लिखी है, उ पढ़े लिखे भाषा में बतावत है। अच्छा, अच्छा। जो कोर्ट में जाबा, सीधे जेल जाबे, यो समझे रहे। अरे तो कहाँ जाई हम पूछत? घर में चलबे, और कहाँ चलबे? का करी घर में जाई? तो कही देना, चल पहले बताइए। हम ना जाबे ना घर में, तो हम और कहाँ चल, चल पहले घर में चल। हम ना जाबे। काहे ना जाबे? ऐसे बरे। और चलू नहीं तो भाई फिर कड़बई करब, चला। अरे पगलाई गया का? हाँ, पगलाइन गए, चल पहले। ना घरे में। काहे ना जाबे? ऐसे बरे। काहे बिना? हम ना जाबे कहाँ। जब हम कही दे चल तो चल। अरे तो हम और कुछ कहत ही। का कहत गया? कि हम ना जाबे घरे में। काहे ना जाबे? का घर में सड़ी का हम बैठ के? सड़बे ना, तो चलबे तो पहले। हम ना जाबे, नहीं, चल। बहरवा अच्छा लागत बा। का बहरवा अच्छा लागत बा? काहे? पहले घर में तो चल। का करे जाई हम पूछत ही? कही दे ना चली। तो का करबा तू? दिमाग को दिन खराब करू। मरबा का तू? नहीं, हम कहते ही चल तो चल। ना जाब ना, हम कहत ही दहिजरू ना, तो छोड़ दे हमका। कही दे ना। आ समझ ले। अब हमार खिसकतउ बा। अरे खिसकत हो चाहे जौन करत हो, दहिजरू ना, तो छोड़ हमका तनी। अब दिमाग खराब होत है। हमरा दिमाग खराब होत बा, एका जान ले तू। अब चलिन ले। ना जाबे हम। कैसे ना जाबे? ऐसे बरे। काहे ना जाबे? ना जाबे। तो चलबे कि नहीं? नहीं। ना जाबे? नहीं, ना जाबे। चल। अरे दहिजरू के नाती, हम कहते घर में जाबे ना। हम कहते ही ना, हम ना जाब घरे में। काहे ना जाबे? ऐसे बरे। पहले हम जौन कहते ते मान। का है बतिये बताऊ त नहीं। जानत नहीं जाता है? नहीं, हम नहीं जानते हैं। तोहर रोज के नाटक रहत है। नहीं, नाटक उटक नहीं, हम जौन कहते ते पहले मान हमार बात। हम ना मानब। कैसे ना मन? हम कहते ही ना, ना मनबे। काहे ना मनबे? ऐसे बरे ना मनबे। काहे ना मनबे? ऐसे बरे हम कहते ही ना, हमका बहरे जाए दे। हम जब कही दे ते माने के पड़ी, तो माने के पड़ी। का माने के पड़ी रे दहिजरक नाती, हम पूछत ही। हम कहत ही ना दर्द होत बा, तोहरे समझ में नहीं आवत बाटे। तो ऐसे नौटंकी तो रोजे ही करत हो। अरे मोरी माई हो, ई का दहिजरक नाती ते मारी डावत हा हमका, अरे बाप रे बाप। चुप। का चुप चुप करी? चुप रहो। तो का हमेशा इहे सुझरात का रे दहिजरक नाती? तो वो का सूझी? रुकी रहो, रुकी रहो। का रुकी रहे दहिजरक नाती? रुकी रहो तनिक देर। का रुकी रहे तो? अरे रुकी रहबे। ना, हम ना रुकी रहबे। काहे ना रुकबे? ऐसे बरे। अरे रुकी रहो। हमका तो छोड़ बस, छोड़ रे दहिजरवा के नाती रे, भगवती गाड़े छोड़ दे। रुकी रहो। भाग भगवती गाड़े, नहीं तो मार चिल्लाई बहाई देता है, नहीं तो ना, अरे मोरी माई रे बहुत पिरात बा। अरे तनिक बर्दाश्त कर, बर्दाश्त कर। हम जात है घर से, दहिजरू के नाती है रे, हम जात है तोरे घर में आ कहाँ, कहाँ हो तू? कहाँ, कहाँ? कुछ नहीं, हट जा, छोड़ दे हमको। अरे कहाँ भागी जात, बताओ पहले। जाते, छोड़ हमका। कहाँ बा, कौन दिक्कत? हम तोका का बताई, का बताई, हम पूछत है तोका। काहे, काहे बाहर बिगड़ी जहाँ? काहे ना बिगड़ी रहा है? घर में हम ना रह पाएगा, अगर हमार बस चले ना, हम आग लगाई दी, खड़े खड़े बर जाई। अरे तो का दिक्कत है? रंगना चाहे सेंगुर, टिकुली, साड़ी। हमका कुछ ना चाहिए, दहिजरक नाती तोर, हम जात बस हम। अरे हम कहते जिन जा। छोड़ दे, हम जाते ही ना कहते। अच्छा, हम हाथ जोड़ ले, ओकरे तरफ से का कमी बताओ? बहुत कुछ कमी बा, हम जात ही। अरे कहूँ जिन जा। हम ना रहा बाबू तोहरा घर, हम बताई देते, हम जात ही। अरे सुन बे, दिक्कत ये तो का है जौन मार भगी जात है? बेटा उनसे पूछते नहीं कि बहुत दिक्कत बा। अरे तोहिन बता दे। हम कहा था ना, हमसे ना ही बनत बा, तू अपने बेटा से बोला ले, हम अरे दुल्हन, ए दुल्हन, सुन। हाँ, बोला। बहुत बिगड़ जिन, का दिक्कत होका, का नहीं मिला? बहुत दिक्कत बा, हम अपने घरे जाते, बस हम कुछ नहीं जानी, हम जाते। हम कहा दुल्हन कहूँ जाओ आजिन। हम ना, हम जाते अपने घरे, बस हम ना रहबे बाबू तोहरे घरे में, बस। तोका का दिक्कत है, हमसे बतावा ना। दिक्कत बा, हम ये घरे में ना रहबे, बस हम जाते। का हो बाबू, का भा, कहाँ जाती भाई? कहाँ भागी जाती है? भागी जाती बा? और काहे रे? का करे तोहरे घरे रहबे का हम? काहे, का भा है हमारे घरे? ना रहबे ना। काहे ना रहबे? ना रहबे। काहे ना रहबे बताओ? कैसे करे ना कैसे ना रहबे? ते हमका रहे ला रखा तो का ते का दे? अरे का दिक्कत, का परेशानी बा? हमका बहुत परेशानी बा। परेशानी ना होते तो का हम घर तोर छोड़ के चली जाई? एका समझाओ बे का देते, कहूँ जाए ना। कहूँ जाए जिन, नहीं जान ले, हाथ गोड़ तोड़ डाउ। जा दहिजरी न तोरे घर में ना रहबे, इस घर मार चले तो हम आग लगाई दी बैठे को। लेकिन बाल जाई दहिजरी। ज्यादा तो बोलबो जिन करू, नहीं तो वहीं जान ले धीमे धीमे सनकतऊ बा। का करी सनकत बा? हाँ। जा घर में बैठता नहीं कहूँ। कहूँ जाए के नहीं बाई, जैसे आए यहाँ लुगरी सुगरी ले जाए के अंदर रखा, और बाद रहा चुपचाप घरे। हम ना रहबे दहिजरा नाती तोरे साथे, हम ना। काहे ना रहबे? ना रह पाउब तोरे साथे, हम कहत ही। आ कही दे ना एक बार हम। हमहू कहत ही ना। चल पहले रख। ना रखब। जैसे लेके आया वैसे चल रख। हम ना जाबे। आ कौनो चीज दिक्कत परेशानी हो बताओ का हमका। का परेशानी? परेशानी ना हो तो का हम ऐसे घर से निकल के भाग का जाए? परेशानी है? बोल बे, काहे भागी जाती है? सारी बुराई भलाई होई कि ना होई? हमरो तो नहीं समझ में आवता है काहे भागी जाती है यार। का कमी है का? का कमी बा बताओ? तोरे में तो कमी बा दहिजरा नाती। हमरे में का कमी बा? बहुत कमी बा दहिजरा नाती। चुपचाप सुन पहले हमार बात। चुपचाप रहो आ सीधा कपड़ा ओढ़ना ले चल रख। और आराम से एक ना सुनब, हम बताए देते, ते जा अपने घर में अपने बाप के लिए जाते। अब बाबू बढ़िया से खाना पीना बनाओ, हमारा बनाओ। चल। तोर का बनाई? अरे खनवा पिनवा और का बनाओ? हम जाते बक दहिजरा। चल। का बताई, काम काम कर थक जाई थे। अरे मोरे बाबू हो, तुमने हमका घरवा में तो जियावा मार। का भा बिटिया? मोरे बाबू हो। ए बिटिया। अरे मोरे बाबू हो। बिटिया, का भा, कुछ तो बताओ। का हम तोहका बताई मोरे बाबू हो, घर में हमका बहुत दिक्कत होता मोरे बाबू। अरे पहले उठा, पहले उठा बिटिया, पहले उठा, उठा पहले। अरे मोरे बाबू हो। अरे बिटिया उठा, पहले कुछ बताओ हमका। उठबू पहले। बैठा बिटिया, बैठा। का भा बिटिया? कुछ नहीं बाबू, हमका घर में बहुत दिक्कत होता बाबू, हम ना जाबे। दिक्कत होता? हमका मार मारा थिन, हम ना जाबे बाबू घर में। ओ सारे तोहका मारा थी? बहुत गत्तर आवत हिन बाबू हमार। वो घरे में बस हम ना जाबे। अरे कुछ तो कहियो, बताओ जीवा। हम जाबे न करबे बाबू, हम कुछ नहीं जानित हम। कुछ जनबे नहीं करते? ना, हम कुछ ना जान, हम नहीं जाने, हम ना जाब, बस हम वो घर में ना जाबे। भाई बिटिया, चली जाए, इज्जत पानी सब। हम ना जाबे बाबू, हम जाबे न करबे हुआँ घरे में अब। अच्छा रहा जब बिटिया, अच्छा लगावा कहीं समधी लगे फोन तो बताई। लगावा कहीं। ठीक है बाबू, तू अपन बात करा, हम हटत है। ठीक है। हेलो, का जय राम समधी भैया। हाँ, जय राम, जय राम। कहा कही, का भा जौन हमार बिटिया बड़ी रोवत रोवत है, आवा कही यार, का मैटर है? अच्छा, नहीं, आवा कही समझ लेवा जाए, का बात है, काहे बरे ओकर मारपीट दे है, भाग गया है, रोवत है बेचारी। आवा कहा? ठीक है, आवा, आवा फिर, आवा, आवा, ठीक है, रखत है, जय राम, आवा। बे आइन नहीं। समधी जी, राम राम। राम राम भैया, राम राम। बाबू पालागी। भैया खुशी रहा। और का हाल है? ठीक है। और का हाल है? खेती बाड़ी का हाल है? सब खेती बाड़ी बढ़िया है, सब होइ गवा काम धंधा। काम धंधा, आलू उलू बोले हैं? हाँ, हाँ, छुट्टी है। गेहूँ बोआत होई? हाँ, गेहूँ लमसम निचकाइ गया ही, हाँ। थोड़ा बहुत है। अच्छा, हम कहे चैतहरी है, तू तो कभो दिखावे नहीं करते। का बताइए, समय नहीं मिलत, बुढ़ाई दाव कहाँ गाड़ी घोड़ा चली हमसे। ई बरे कहूँ जाबो नहीं के, घरे ही बैठा रही थे अपन। तो हमहू लड़की लोग लिया के चला, हमके चल टहरिए तहीं के। नहीं, चला ठीक है, ओको तो बुलाए है। अच्छा, ई बतावा। हाँ। हमार लड़किया बड़ी रोवत हो, का बात है यार, तोरे सब घरे में? देखा भैया, जहाँ चार बसर रही, खट खुट तय तो होता ही रहा, तो फिर जनता ही है। अरे, बड़ी रोवत रही, कहा थे हम घरे जाबे नहीं करब अब। अब ऐसी कौन बात हो कि ई मेरे साथे लिया है क्या? हमके चल भाई, का दिक्कत है, साथे रही तुम्हारा मुझे में खोई जाई। नहीं, ठीक है। तो लड़की को मैंने बुला के भाई पूछ लिया का दिक्कत है, का पूछ लेते हैं, पूछ लेते हैं। तो बुला लिए अपने बिटिया का? हाँ भैया, बिना बुलाए कहाँ मिला करो, हम का नहीं करबे करी, का मतलब है? ए बिटिया, अरे तई यहाँ आओ तो, बुलवाए यही बिटिया का। हाँ, तो बुला ले। बिटिया, हाँ बाबू। आओ। अब बिना ओकरे आए तो कोनो भाई हल होई ना। हाँ। तो आ जाए, बताओ अपन का दिक्कत है ओका। ठीक है। का भा बाबू? या बुलवाए ही, बताओ का दिक्कत रही? हमका दिक्कत रही तबे तो हम आए ना बाबू। नहीं, बताओ बेटी, का बतिया, तबे तो हम हल करी। हम का बताए, इनके बेटवा से पूछ ले। अरे अबे तुम्हारे हम जियत ही, हमसे तोका बताओ चाहिए कौन तोका दिक्कत रही? पूछ ले ना अपने बेटवा से, पूछ ले का दिक्कत है का नहीं। का हो? हाँ बाबू। का बस शिकायत यह है? शिकायत बहरहाल कुछ नहीं बा। हाँ। इनका खाए के, पिए के, पहने के, ओढ़े के माला सब कुछ मिलता ही है। अच्छा। हाँ, बाकी कौनो परेशानी तो बा नहीं। अबे थोड़ी थोड़ी बात से तेनापुन कहीं चली आओ तब हम का करी, बताओ आप तू। तो का बिटिया, तू ऐसे थोड़ी थोड़ी बात में चली आवा तू? ऐसे कैसे हम चली आउबे बाबू, बिना कुछ झगड़े लड़ाई? अब कहत तो बा सब कुछ करी थे। का करत ही? अब बबुआ से पूछ ले, सब कुछ लावत ही, हर एक चीज देत ही। अब जवन करबे तू कि बाबू तोहरे का जानी? बात तो सही ही कहे बाबू। भैया हो। ये सही कहा था। लड़की तो है या। हाँ। ओका अपने बिटिया का खुल के बोला है कि का कमी है, का दिक्कत है, ओका का बिटिया बतावा। पहले ही बताओ हमका। सब कहत हैं, कपड़ा लत्ता, खाना पीना, सेंगुल टुकली सब देते हैं, तो का कमीवा है तोका? हमका कुछ कमी ना है बाबू। तो काहे नहीं, मतलब, जो राते जा चाहत हो घरे? हम ऐसे ना बतउबे। तो कैसे बतउबे? दिक्कत है। तो कैसे बतउबे? चार ठी मनई बटोला दुआरे, सबके सामने हम बतउबे का दिक्कत है हमका। अच्छा, चार मनई बटो तो बता देबो। हाँ। चला ठीक है। आपस में का के जानी, हम ही तू ही सुन लेबे, उनके ही हम नाई गलत है, तू कहबा हम नाई गलत है, हमहू चोट्टिन बन जाबे। बिटिया सही कहत है तू तो। सही कहत यार, रुका फिर चार मनई बोलवा लेते हैं। हाँ, बोलवावा। ठीक है। बतावा हो चाचा जी। हाँ? काहे बरे बोलाया? का बिट्टी? हाँ बाबू। ये चार मनई आ गया हैं। हाँ। अब तो अपन बताए द्या। खड़ी होके बताओ बिट्टी, काहे बैठी है? हे पंचो हरा, हम आप सबसे हाथ जोड़ के विनती करत हई, अगर जौन बात हमसे गलत निकल गया, ओकर क्षमा बिटिया जान के क्षमा करिहीं। हम ई कहा चाही थी आपसे, ई बतावें पंचो हरा, ई टाठी में सीधी खाब अच्छी लागत कि उल्टी खाब? सीधी खाब अच्छा लागत है। पंचो भैया हरा, हम यही कहबे काका हरा, इनका उल्टी टाठी बहुत पसंद है खाब। ई बतावें हम कैसे रही हो घरे में? कहो। हाँ, का कहा चाचा? ई तरीका है? काहे, कौन तरीका ना हुआ? पता है तू कौन गैर कानूनी काम करता है? बतावा। अगर ये मामला थाने में चला गया ना, तो का होई? तो उल्टा टंग जाएगा, समझ ले है। इहो बात है? हाँ, वो लड़की पढ़ी लिखी है, वो पढ़े लिखे भाषा में बतावत है। अच्छा, अच्छा। जौन करम तू करे है ना, ओका हम समझत ही। तोहार बापा और लड़की को बाप समझता है। अरे समझ गए, समझ गए। समझत है कि ना भैया? हाँ। ये बहुत गलत काम करे है तू। ई बात ये है। हाँ, ये तरीका ठीक नहीं है। ये तरीका अपने आप को सुधार ले और वो अब लाइफ में कबो ऐसे करे जी। नहीं समझ लगे, मामला अगर थाने चला गए तो कोर्ट में चला जाबे, और कोर्ट में जाबे सीधे जेल जाबे, यो समझे रहे। समझ में आए? एकदम बिल्कुल समझ में आई। हाँ। आए के समझ में ना बच्ची? तब बतावा तब बाबू। बतावा, तब काहे न बिटिया हमारे परेशान रहे। अरे तो बाबू, हमका थोड़ी न मालूम रहन कि यह कुल परेशानी है। तब बताओ, पागल के पगले हा, तू उल्टी टाठी पे खाबे तो ओका अच्छा लागी? अरे ते एकाध बार हमहू से कही देख रहन यह परेशानी है, तो समझा जा, तब हमका का मालूम? लड़की मना न करे होए। करे जरूरे होई, समझाए होई। अरे बाबू, भैया हरा, हम इनका बहुत मना करे। कबे तोहका न जाना चाही, हैं? बात तो तू सही कहत है, बहरहाल कहत रही, लेकिन हम सोचे का ऐसे मामला हो जाई। अरे नहीं, का कही? अपने आप को सुधार लिया हुआ। अब ऐसा गंदा काम जी करे, नहीं मामला थाने तक जाई, थाने से कोर्ट, कोर्ट से तू चला जाता जेल में। नहीं भाई, अरे अब ऐसे ना होई। हाँ, अब ऐसा कुछ करबो न करब। हाँ। ठीक है, अब जौन कुछ करब, ठीक है ठाक करब। पहले मांग माफी उनसे। चला बाबू, अब ऐसे काम ना होई पाई। हाँ, ऐसा काम ना हो चाहे। ठीक है। भैया से मांग माफी। चाचा, ये सब जौन गलती करे ही, अब ऐसी गलती ना होई। अब भैया से मांग माफी। अपने बाप से। चला बेटवा, चला, जौन कुछ होई, होई नहीं गया। हाँ। सबसे एमू मांगा गलती। भैया अरे, जौन कुछ हम करे, आप लोग जिन करे, क्योंकि एक ही बहुत गलत संदेश चला जाई। और हम सब जौन कुछ करे, आप लोग जिन करे। बैठा। कहो भैया। हाँ। तोरे घरे में इतनी बड़ी बात होई कि तोका नहीं पता रही है? अरे, अब का करी, अब ससुर जब कहूँ बताए नहीं तो का रहे, सब खुदे बताए देई। पतोहिया से नहीं पूछे? पतोहिया से का पूछे जाए भैया? नहीं, नहीं, पतोहिया कहा पढ़े लिखे है, दिमागी है, चार मनई के सामने बताए, बहुत अच्छी बात है। नहीं, सही कहे। और सुना? हाँ, बोला। अब ऐसा गंदा काम जी करे। अरे, अब कही दिहे ना करब, तो ना करब। हाँ। तो अब बिट्टी, अब जाबू इनके हियाँ? हम जाब पंच भैया हरे, हम इहे इतना कहबै। हाँ। एक शर्त पे हम जाब। हाँ। इन पहिले कहि दें कि हाँ, हम सीधी टाठी में खाब, तबे हम जाब, नहीं ना जाबै हम। बोला। अरे, अब ना पलटब हो, सीधीन में खाब, काहे पलटबे नहीं करब। सीधीन खाब? हाँ, सीधीन में। चलो, ठीक है। ठीक है। ठीक, सही चला है फिर। बात। हाँ, ठीक है, चला उठा, उठी हो। ठीक। जा बिटिया। ठीक है बाबू। हाँ, जा। चलबो के जात ही बाबू, चला। अरे, चला, टठिया पकड़ ले। टठिया पटिया तो है, जा, चला, चला आवा। ऐसन करबा त हम जाबे न करब। काहे ना जाबू? हम कहा थे, हमार टाठी का फेंकत है फिर? चल, पहले चल, बताई। अपने घरे बुलाए के बेइज्जती करत ये है। तो बेइज्जती नहीं करा। बतावा, हमार टाठी तू फेंक देत हा। चल, चल। ऐसा लागत जना हमरा बाप का खरीद के तू देहे हा। अब दिमागो दिन खिसके आऊ, समझ ले। तो बस काहे फेंकत हा? मारे पूरा हमारे इंसल्ट कर दिया। हाँ,